घर में, हाँ, केकरा बाटी ना है। अभी मजा आएगा। दारू पिए बहुत तलब लाग बा। चली, ये सेठ खिया बेच लेई। बरच्छा वाला आटे। का करी ससुर, जब चस्का लागत है ना, तो देखात ना है, काव बेचत है, काव ना है। खाली दारू चस्का ऐसे चीज ही हो। माई ना यहाँ बाहर बा। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। भाई, कैसे बीच निकल ले। ए, वो पकड़ मारो जो, पकड़, सॉरी, पकड़। चला, सेठ दुकान आ गया, पीएनएस बर्तन वाले। और भैया सेठ, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। सेठ। हाँ भैया, बोलो। ये भाई खरीद लेते हैं। का वो है हो? यार, परात ले आए भैया। असिफ जौन बियाह में पाए रहे ना, तिलकिया में, हाँ, हाँ। वही आ। गजब बेइज्जती है। अच्छा, अच्छा। ये खरीद ले, कितना लेबे? बड़ा हरामी हो बेटा। एके तो यार, 500 रुपये दे सके भाई। 500 रुपये? हाँ। अरे यार भैया यार, करीब करीब 30,000, 35 रुपये खरीद रेट रहा है का यार? खरीद रेट है भैया, लेकिन बिक गए के बाद जानत है, अब भाई हमका एक साफ ओफ करावे के पड़े, ओकरे बाद फिर का का देख। अरे यार, चमकत वैसे यार, तो उसमें दुकानदार और चूतिया बनावत है भाई। अरे नवे नवे से रखा रहा, बांध के ले चला आवत है यार। और लइके चला आवत है, हम लई, आपको बात मानत ही भैया। हाँ। लेकिन अब वहीं लगन का माहौल है, जानते हैं। अरे हमसे भाई 500 लेबे, भाई पेल के 3-3 हजार बेच लेबे भाई, कौन से रहा, तो मत मालूम है। यार। चूतिया जी बनाओ भाई, तो सही रेट लगाई दे दे यार। बहुत चस्का लाग है यार, जानता है दारू का यार। अरे यार, यह चीज बड़े का बेच देबे। अब का करी हो, लत लग गई है, जानता है। नहीं, आरू चुपके से लई भाग रही, जान ले। आओ फिर बताओ अबे। झाली में भर के भागे भाई, कुछ पाए ना है। जाना से? हाँ। लावा पैसा का हमका दे दे भाई। भाई, देखा, 600 रुपये तोका हम दे सकी थे, ले 100 और बढ़ा देते ही। ये का करता है तू? मतलब घर एक सामान का भाई साहब? का भाई साहब भैया? अरे यार, इतना निहंगा आदमी हो गया है। 2000, 3000, 5 लाख, 700 रुपये में बेचत है ये। सारे कितना बड़ा चोरकट है रे, हाँ? सारे, अबे जानता है, आज ही के अपने साथ जो है नीत गोली खिया जो ना है, पायल साथ बेच ले, ले आई के। ओकरे बाद चाची सार घरे में खुद गहना सार चुराई ले है। ए, इतना नशा है क्या पिए? और अबे इनका इतना कारनामा सुन लेगा तो चक्कर आई है। और सुना, हाँ। 2000 ईंटा गिरवा रहे, लेटरिन बनवावे के, हाँ। ओका साथ 500 बेच ले, जो ना है, का नाम है, दारू पिए चक्कर में। अब आप देखा था, तिल के परात साथ जो ना है, बेच ले बा। 700 में। 700 में। अरे भाई, हम 600 बेच रहे हैं यार, लेकिन अब यार, कितना बड़ा कौन दुकानदार है यार, चोरी के सामान खरीदे थे? अब यार, हाँ? रिक्वेस्ट करे लागे नहीं तो अब हम कहे भैया ले ना ही रिक्वेस्ट है तो समझदार है, तो ससुर मान ले जुआरी शराबी है, तो सब दुकानदार है, तो ओकर रोके के चाही, हाँ? जान पहचान दुकानदार है, 2000 सामान तो 700 में खरीदे था। पाया ले लेता है, दिमाग लगाया। भाई, केहू नहीं ले, फायदा मिले अरे यार, ऐसे कैसे ले ले? हमार रिक्वेस्ट करवान, कहने यार, बहुत कुछ सोच के तोरे पास आए, दे देते भाई। हमरे पास पैसे ना रहा, हम दूसरे से उसले कि हम 700 रुपये में मतलब तो चोरी सामान खरीदबा। ये लाइक जो ना ससुर परात बेच लेता, तो खरीद लेता है, 2000 सामान 700 में खरीद जाता है। अरे बाबा! हैं? तो का सारे? अब अपने लड़के पकड़ा, एका पैसा नहीं पकड़ा, परात भरे गलौंडे। यार, अगर बड़ा दलाल आदमी है, ये सब करत काम। अरे भैया, ये यार हमसे मार रिक्वेस्ट करा है, कहना हमारी औरत यार बीमार है, क्योंकि हम कर्जा नहीं देता है, अब बहुत परेशान है भैया, हॉस्पिटल ले जाए, जाए, कैसे करा हमारा काम निकाला। अरे तो मेहरारू बीमार बा, सारे के केतना मेरे से कर्जा लेत है। अबे चला गए उनका सेठ ये कहा है, मैं मेहरारू डिलीवरी का 1200 के, साला इतना बड़ा महंगा, अरे, सारे कितना बड़का चोर है, कितना बड़ा चोर है। हाँ? भाग, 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 भाग। अरे, तू सुधर जाएगा, जान लगा तो वो 2500 कही दे भाई। यार भैया, अगर केहू बता दे कि दुख बीमार है आदमी, तो इतना रिक्वेस्ट करे। अरे यार, दुख बीमार है, 2000 सामान तू जो ना है। पैसे ना है, हम दूसरे से लेके चला ठीक है, जौन करा बढ़िया का, लेकिन आइंदा ई काम ना करे। चला, चला के भाग घरे। लड़के संभाला अपन भैया। चला यार, वही साला नालायक।